के, जल्दी से जाई, हमार पर्सवा का जानी कहाँ ई करियठी रख दिए थी। हे हो, सुनत है हो? नहीं, हम कुछ नहीं सुनित है। अब फालतू का बकवास हमें सुनहु के नाई है। हमार पर्सवा वर्सवा कहाँ ताई दिए थी? जाना थी ऑफिस जाए का टाइम होता बाटे, तो आए बाटू बात सुनावे। ई नाई कि ऑफिस जाती तो लाकू लाके कुल धई देई। आपका पर्स यहाँ कहाँ मिली? यहाँ थोड़ी ना आपका पर्स रहत है। आपका पर्स और पैसा कौड़ी कमरा तक नाई पहुँच पावत है। कुल मम्मी के लगे है, मम्मी के लगे, वही मम्मी के लगे काम पर से आवत है, दई देत हो, भुलाई गयो का? जतना पूछी ना, वतने जवाब दिया करो। ज्यादा चपर चपर करबू, त बजाए देब कान के नीचे, समझियो? का चाहत बाटू, तहार राज चले का? हैं? बहुत ज्यादा तहार दहेजवा नाई दे दिए, तहार राज चली। आए बाटी, चली दे घर के हमरे घरे राज कराए। ऐसे काहे बार बार सब जने हमें सुनावे लो? मने हमार मम्मी, हमार भाई भौजाई दान दहेज नाई दे के बियाह किए हिन? इतना सारा दान दहेज दे के बियाह किए हिन, तब्बो हमें बार बार ताना मारत हो। ई नाई पूछत हो कि का बात है, का बोले चाहत है। इतना हमार तबीयत खराब है कि का बताई। तहार तबीयत खराब बाटे त हम का करी? तुम्हें रखाई का? नहीं, रखाओ मत हमें, लेकिन कम से कम चल के दवाई दर्पण तो दिलाई दियो। इतना तेज बुखार बाटे, पूरा शरीर दर्द हुअत है, एक एक हड्डिया कुल पिरात बाटे। ए सुनो, फालतू खर्चा करे के हमरे पास पैसा नाई बाटे। तनी भर बुखार का भा, चलिए इनका खर्ची दवाई दिलाई, दवाई। यहीं रहो घर में, बनाओ, खियाओ, माजो, सही कुछ ठीक हो जाई। काम ना करे के बहाना चाही, बहाना। इतना नाई तहार दादा माई हमें दिए आहिन कि चली तोहार हम दवाई दर्पण कराई। और ज्यादा हुआ तो बा ना तो मंगाई लो अपने भाई भौजाई से, फिर जाके दिखाई लियो, हमरे पास पैसा नाई बा। ऐसे काहे करत हो हमरे साथ में? कहत रहो कि हम रानी बनाई के रखब, ऐसे रानी बनावत हो। हमार तबीयत खराब बाटे, केहू घर में पुछवार नाई बाटे, काम के सब प्यारा है। देखो हमसे काम वाम नाई हो पाई, हमार तबीयत बहुत खराब है, चल के दिलाई दो ना दवाई। दिमाग खराब करा ना सुबेरे सुबेरे, कहत ही ना हमरे पैसा नाई बाटे, और ज्यादा तोहर पिरात बा ना तो अपने माई दादा के लगे चली जाओ, वहीं जा दवाई दर्पण कराई लो, वहीं रहियो, जब ठीक आ जाओ तब आयु। हटो हमरे आगे से, हमें जाए दियो। चली 1000-500 का दवाई खर्चा करी इनके ऊपर, करिया ठोका है। हमार तो जिंदगी एकदम से खराब होई गए बाटे ई घर में बियाह कई के। हमार माई सोचे रही हमार बिटिया जाई राज करी, रानी बन के रही। रानी नाई, नौकरानी से भी बेहतर ई घर में हम हई। थोड़ा सा लाओ सोई ली, के जने बा आराम हो जाए। अंगो अंगो टूटत बाटे हमार। ई देखो महारानी विक्टोरिया सूती है, पूरा घर में काम पड़ा है और इनका नींद चापे है। सबके घरे खाना पानी खाए के सब अपने अपने एहर ओहर कामे में गए है और हमरे घरे अभी तक खानवे नाई बना बाटे। रुक जा, अम्मा के बुलाई थे तब इनका खबर ली करिया ठोका है। अम्मा, ए अम्मा! का हो रे बिट्टी? ए अम्मा, हरियन देख अपने घर का अत्याचार। महारानी विक्टोरिया सूती ही सूती, घर का पूरा रैया मतान ऐसा परा बाटे, उ कुल छोड़ छाड़ के आई के सूती ही आराम से। करियठी के एतना हिम्मत कि कुल काम धंधा छोड़ के आई के परी बाटी। इनके बाप दादा नौकर भेजे हैं का कमवा करे खातिर, जौन अपना परी ही? ए अम्मा, अब हमें स्कूले जाए के बाटे, कैसे भूखे जाई नहीं अब? रुक जा बिट्टी, रुक जा, इनका हम खबर लीत है। चेचा पकड़ के ऐंठी थे, हमार बिटिया ऐसे भूखे चली जाए स्कूले, ये फरमावत बाटी नींद। ए दलिद्दर घर के बिटिया, ए सूती बाटी हो महारानी। का भय अम्मा? देख करियठी, तोर भाई भौजाई नौकर चाकर भेजे हिन का हमरे घर तोरे संगरिया, हैं? जौन अपना परी बाटू, बिटिया हमार स्कूले भूखे जाए, खाना काहे नहीं बनायु है? अम्मा, तबीयत नाई ठीक रही नाते सोई गयन है। अब सोई गयन तो थोड़ा आराम लागत बाटे, हम चल के बनाई दी थे खाना। सुखरगवा पकड़े बाटे तुहे हमरे घरे, हमरे घरे सुखरगवा पकड़े बाटे। वहीं रही नून रोटी खात रही ना तो भले चंगी रही, दौड़ दौड़ करत रहू। अबू हमरे घरे कुल मेर के खात बाटी ना, पनीर सनीर दही दूध कुल लीलत बाटी, वही नाते तोहरे रोगवा धरे बाटे नहीं। ए अम्मा, हमरो किहाँ पनीर सनीर दूध दही कुल खात रहन, खाली यही नाई। ओ देख रे अम्मा, करिया ठीक है, सकल या सकल नाई, आ तू ऐसे जबान लड़ावत ही। अरे हमरे घर के लायक रही नहीं, लेकिन का जानी का हमार माई और भैया देख के बियाह शादी कई के ले आई। इतनी सुंदर सुंदर लड़की मिलत रही, लेकिन ये मल्ली का जानी का देख के करिया ठीक है मोहाई गए रही। इतना दान दहेज सबे दियत रहा, पूरा घर भर जात घर। अपने ये न लेके आइन के ये ढेर का आधा चीज मिला, आधा मिलवे नहीं किहा। हम और किए होती त फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन कुल मिला होत। अब गर्मी आवत बाटे, फ्रिज हुआ त ठंडा ठंडा पानी पिया जात, आइसक्रीम वाइसक्रीम जमाई के खावा जात। ठीक है, करिया ठो हई, खाली करिया करिया मुंह उठाए के अपन लेके चली आई हैं। कौनो चीज नहीं दी सकर महतारी बाबा, कौनो चीज। ए सुनो गोरहरका, अपने गोरहरकी पे बहुत तू घमंड करत बाटू, एक ना एक दिन मिट्टी में मिल जाई। हमरे माई दादा पे हमेशा चढ़ा ना करो, ई नाई दीन, ऊ नाई दीन। जितना उनके सकिया रहा ना, वसे ज्यादा दीन है, वसे ज्यादा। तार माई कैसे गिने ही 10 लाख रुपया? काहे नहीं वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर मंगाई लेतू? मंगाई लियो, खाओ गर्मी में आइसक्रीम जमाई जमाई के। 10 लाख रुपया तार भाई भौजाई दे दिन, बड़ा गुमान किए बाटियो। वही बेटवा पे हमरे ना 50 लाख रुपया मिलत रहा, 50 लाख, लेकिन करमा में तू लिखी रहू ना करिया ठाव। अब आज का आज हम भी अपने बेटवा के बियाह करी ना, तब 50 लाख रुपया मिली, खाली तो चली जा बस। देखा अम्मा, हरदम हरदम दान दहेज, दान दहेज पे लइके हमें ताना मत मारा करो। कहत ही ना, अपने सकिया भर से ज्यादा हमार महतारी बाप भाई भौजाई दीन है, समझियो? जितना मांगे रहे उतना कुल पायु है। अब ज्यादा बोलो ना। दूसर बियाह करइहैं। ऐसे धरा बाटे सब, आपन बिटिया दइ दी 10 लाख, 50 लाख, दोहला तेहला पे। अरे हमरे महतारी भाई भौजाई धोखा खाइ गइन तोहरे, लाइके हम्मे पाट दिहिन, केउ ना दिए आपन बिटिया जे जान पाई कि तोहे लोग एतना दलिद्दर, एतना लालची हो। ये माई बहुत ज्यादा ही बोलत बाटी, एकर झोंटा पकड़ के उखाड़ ली, मना कहत बाटे। ये जरा कहत बा एतना मारी, एतना मारी ना, मार के खदिया दिया कर नइहरे। हमरा मन कहत बाटे रे बिटिया, हमरा मन कहत बाटे कि लतवन मुकन कचर दी और कचर के भेज दी नइहरे, फिर अपने बेटवा दूसर बियाह करी खूब दान दहेज लइके आई। अरे दूसर बियाह करबे रे अम्मा, इही का खदियारा जाई। हाँ, और जब तक और पैसा कौड़ी और फ्रिज कूलर एसी ना लइके अइहैं, तब तक लावा ना जाई, वहीं परी रही अपने नइहरे में। अपना ना देखियो कब भाव, कुछ ना लइके आइब अब। अरे मोरे माई, मोरे दादा, अरे दादा रे दादा, हमें भतार काटी मारत बाटी रे दादा, ई बचाओ केहू। के बचाई रे करियठी तोका यहाँ पे, हैं? के बचाई, के बाटे तोरे यहाँ पे? सीध कायदे से आपन बोरिया बिस्तर बान्हा और निकल जा यहाँ से, हाँ, अपने नइहरे। और जब्बे लौटियो, जब एसी, कूलर, फ्रिज कुल लइके जब अइबू ना, तब्बे यहाँ मुँह देखायु, ना तो ना आयु। हाँ, करियठौ, निकल जाई सीध कायदे से। आइ के सोफा सेट पे परी ही परी, इनके दादा दिहे हिन दादा, जैसे आइ के परी बाटी, फरमावत बाटी। चली जाओ, एसी, कूलर, फ्रिज जब लइके आयु ना, तब्बे आयु, आपन शकल देखायु ससुरारी में, नाहीं तो वहीं रहियो, दूसर भतार ये लियो। ए अम्मा, दुपहरे के 3 बज गए, अभी तक खाए नाहीं है। हेलो, खाए लियो ना, दो रोटी खाए, पानी पी लियो। दुलहिन, फोनवा नाहीं आ रहा बिट्टी के, आए फिर दोबारा लगा रही हो कि नाहीं? फोनवा लगावत रहे, नाहीं लाग है, और अइबो नाहीं किया है वहरियन से। अच्छा, लिया पकड़ो थरियावा, लाओ देखी एक दाई और लगाई, के जने लाग जाए। अरे हमारे माई। अरे बड़की, ई पिछवा देख अपने ई बिट्टी हुआ हमार, हैं? हम नाहीं पहचान पाई थे देखता। हाँ, हाँ, अम्मा, ई तो बिट्टी हुआ, लेकिन ई कौन हालत भय बाटा इनके? अखिया के निचवा चवा देखो रे दादा, केतना कजरी जाम बाटे। ऐसे के ऐसे लागत बाटे कचर दिया हुआ है ना। अरे हमारे भौजी लागत नाहीं, सही में हमें कुल कचर दिए हैं, मार के हमार कीमा बनाए दिए हैं रे भौजी। ए बड़की जिज्जी, ई का देखत है? ई तो बहिनी हुआ छोटकी। हाँ ललका जिज्जी, ई तो छोटकी बहिनी हुआ आपन, लेकिन ई कौन हाल भय बाटा इनका? अरे बिट्टी, ई कैसन तोर हुलिया भय बाटा? का भय बाटा? काहे मारिन पीटिन है तोर घरा वाले? आय बच्ची? अरे माई, जौने के हम डरात रहन ना, उहे भय हमरे साथे। जौने दिन हमें देखे रहिन, उही दिन से हमार जीव धुकुर धुकुर हुअत रहा। हम कहत रहन तूसे कि हम वो घर में बियाह नाहीं करब, हमार ना करो, ना करो। लेकिन माई, तू हमार बतिया एकटू नाहीं मानी हुए, नाहीं सुनी हुए। जबरदस्ती हमार बियाह कइ दियो। लेकिन बहिनी, भय का हुई तो बताओ तू, हैं? काहे कुल मारिन पीटिन है तू, हैं? बताओ। अरे भौजी, दान दहेज खातिर तू मना करत रहू ना माई के, जब यहाँ पे कुल इतना इतना मांग किए रही कि इतना हमें चाही। ललका भौजी, दखिना भौजी, सब लोग मना किए रही, लेकिन ई माई, माई नाई मानी से, बड़ा घर देख के, बड़ा दहेज दई के हमें विदा कई दी से। हम बहुत परेशान है भौजी। सुन लिहो बूढ़ा, पड़ के तोरे करेजा ठंडक। अरे जब कुल देखे आ रही, इतना इतना मांग करत रही ना, तब्बे हम समझ गए रहन कुल लालची हुए लालची। एन्ने आज मुँह खोलत हैं, बिहान का और मुँह खोलिहैं। आपन बिटिया सुख से नाई रही, लेकिन तू नाई माने रही, ओकर घर द्वार धन दौलत देख के ना ढेर कुल दान दहेज दई के आपन बिटिया खराब कई दी ओकर जिंदगी। अरे दुल्हनिया, हमसे बहुत बड़ा गलती होई गए, बहुत बड़ा गलती होई गए। ऐसन मनइन का हम पहचान नाई पाएन, लेकिन आप सब पहचाने हो भैया बाबू लोग, आप सब पहचाने हो। जहाँ मांग जाँच रही वहाँ अपने बिटिया के ना विदा कियो, ऐसे हुई नाई तो आगे चल के। बहुत लालची लोग हैं नहीं सब, उन लोग के ना पेट नाई भरत है, कितनो दे दियो। पछताने का करबू बूढ़ा, बिटिया तो जिंदगिया बर्बाद होई गए। अरे कुल जितना मांगत रहिन ना, जितने मुँह खोलत रहिन, उतने हम तुम्हें समझावत रहन कि लालची हुई लालची, ना करो ना करो, लेकिन बूढ़ा तू नाई मानियो है। जितना मांगिन उतना तू दे दियो, वही से उन्हन का आगा खुल गए, मुँह खुल गए कि इतना मांगे है पाए है, बियाह कई के लेके जाबे तो फिर जितना मांगब तितना पाई। अब मांगत है कुल दियो, दियो बूढ़ा दियो। अब कहाँ से दियई दुलहिनी, अब कहाँ से दियई? खेती बाड़ी कुल बेच बाच के तो कुल दान दहेज दिए रहन इतना। सोचन इतने बड़े घर में